कल कही गई ट्रैक्टर लिहे, हमरे जुम्मा कही बाय नहीं। ए ट्रैक्टर, ए भैया। हाँ? हम तो आपस हेरत रहन, अब नहीं चाहते हम हेर ठेरान हैं। बताओ। अरे भैया, हम परेशान होइ गए। वो का? एक हफ्ता से ट्रैक्टर दौड़ावत बाटे भैया, दौड़त, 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 दौड़त परेशान है, हमार सनई नाई भय। तो का चाहत? और धान बैठा रहे, हम ट्रैक्टर लेबे रहे, तो सोचित बा कि चले, वह कहें कि चलिए भैया राय पास ली, अब वही कोनो राय दिया है, तब चलो भैया तोहार पकड़ बा, वो जवा देते हो। ट्रैक्टर लेबो? हाँ। जोताए उताए लिए चाहे ट्रैक्टर लिए, कोनो फायदा बा ना, ट्रैक्टर कोनो फायदा ना। अरे भैया, फायदा तो नाई है, लेकिन जब हमार खेतिया नाई, तब मैं तोहे पावत बा, तो अपने खेतिया करती तो करत पड़ी। अरे हाँ, अपन खेतिया तो समय से हो ही जाई। तब ये दौड़बो ठीक रही। तो कितना लगाई वो ट्रैक्टर में? अरे भैया, तीन ठो छगड़ी बेचे है। तीन छगड़ी में तो हूँ ट्रैक्टर आवत है। रोटावेटर वो नहीं है। अरे भैया, और हम व्यवस्था कर लिया। अब कर लेबो? हाँ। तो नया लेबो कि सेकंड में लेबो? नहीं, सेकंड हैंड वाला। हैंड वाला? हाँ। तो चलो दिखाई दी, दो तीन ठो बाय ट्रैक्टर, बाय हमरे। देखा बोलते हो, हम कई ट्रैक्टर लिए, हमारे जीवन में कल है नहीं। चलो दिखाई दी। हाँ भैया, चलो। चलो भैया। आओ दिखाई। ये वो ट्रैक्टर देख लियो। और उन्हें बुलाए दी हम, दिखाई दी। हाँ, बुलाए दी, वो बुलाए दी। ए, बहुत ट्रैक्टर हुआ है। हाँ बाबू, हाँ, हमरे वो ट्रैक्टर बा। आओ, तनिका बतवा लो, ट्रैक्टर खरीदे हैं। ये खरीदी? क्या नहीं खरीदे हैं? अरे, हम वही चाहत रहा बाबू। नहीं, यो का भाई, ट्रैक्टर ठीक नहीं है। ये तो हमें जमत नाई है ट्रैक्टरवा, ई मगरमच्छ के मुँह बाय दे, ये का कहत है? का भाई, मा कोनो कमी है? अरे, इतना कुली मुँह खोले बा, का कर भैया, ई हमें नाई ठीक लागत बा। अरे, 70,000 पावर है। चाहे जो ये बतवा दे, हम काम में जाते हैं, अब कोनो बात हो तो बताओ हमें। ठीक बा, ठीक जा भैया, अब हमरे सब तो बतवा ही है। कै हाथ पावर, अरे, थोड़ खेती करे कमाते, हम का करब ये का? तो औरो ट्रैक्टर हमरे यहाँ है। और बा? और है, तीन चार ठोर भाई खड़ा है। तो ये हमें जमत ना है, जौन मुँहा बा है, इतना ऊपर मर दे। अरे यार, मुँहा से, मुँहा जोती कि पिछवा से जोती हो? नहीं भैया, हमें हल्लुक चाहिए। चलो अच्छा, हम दूसर दिखाई दी था। चलो। आओ। और भाई, चलो। और है, हमरे ट्रैक्टर की कमी नहीं है। चलो, चलो, चलो। हाँ, आओ। दिखाओ, चलो, है। आओ। ये वो ट्रैक्टर है, देखो। इहो हुआ भैया? हाँ, इहो हुआ ट्रैक्टर। बा मर्दे, ई तो कुल मार ये कबाड़ भय बा, छीछा लिया, दरी नहान वहान हइये ना बा, का करब? ई मने तुहें गन्हा और बेलगात बा? अरे भैया, देखी थे यार, वो अगवो कुल फेंके है, अरे पछवो मार कुल भेड़े बा। ये का नाई भैया, हम जिनाई जमत है यार। अरे तो रुपयवा केतना लगइबो? अरे लगाए 20-22 हजार रुपया और कहूँ मने। तो 20-22 हजार में छगड़ी खरीदे आयो, ट्रैक्टर खरीदे आयो। मिली काहे नहीं? जौन दूसर ट्रैक्टर बांध के लेके, खींच के लेके जाओ घरे, वो चाहे मिली। अरे तब धना हमें जम जाई तो रुपया लगाए दे, बहुत लगाए दे। औरो बा हमरे ट्रैक्टर, हमरे ट्रैक्टर के कमी नाई बा। नाई तो भैया, ई तो हमें नाई जमा। ई मार एकदम देखत हो, लोट पेट की है, एकर नाई चाहिए। अरे धोई देबो, साफ हो जाई। अरे के धोई धाई मर्दे, धन नीर लइके जाब कि एकर कचरा बटोर के लइके जाब? अरे ऐसा बरसतवा पछाड़ के बा, कहूँ बहरवा खड़ियाए देबो, नहाए ले ढंग का। नाई भैया, नाई, चलो दूसर दिखाओ, बा और ट्रैक्टर बा तो है। अरे और ट्रैक्टर बा यार, तू काहे घबरात हो? तो चलो दिखाओ भैया, ये हाँ, चलो देख लियो। जमत नाई भैया। हाँ, आओ। अरे तू ट्रैक्टर खरीदे आओ, तमाशा करे आओ, पहले मैं ये अरे बता। भैया, तमाशा नाई करते हैं यार, तू तो जौन मेर गभुआत हो, आखिर धना पसंद रही तब तो लइके जा। का गभुआत है मर्दे? भाई, तू टटाए टटाए बात करते यार, हम खरीदे आए तो जान पड़त बा कि तू हम ही खरीद लेबो। देखो, धना हमार हो, हमरे धना का जब गंधाउर कहबो तो हमें बुरा नाहीं लागी। तब आखिर बताओ भैया, जब एकरे कुल कौनो पुर्जा बाकी नाहीं बा, कुल ये फेस को बहाए बा, तो एका हम ले जाए दुआर पर खड़ा कइके का करब? चार मनई थुकिहैं, कहिहैं यह पाए रहा। देखो, ट्रैक्टरो पे थुकेउ ना, एक बात बताई दीत बा। अरे मर्दे, हमरे ऊपर सब थुकिहैं, डांटी कि अरे गयो पैसा लगाए तो ट्रैक्टर लेके आयो, मेहमान कुल कबाड़ा भाई बा। अरे भैया, दूसर हुए तो का दिखाई दियो हमें। अरे दूसर देख लो, उससे ना हमें टेंशन आए। मना इहु पे हमार कुछ जमत है, लेकिन यह जौन तरह कुल बहाए है ना बाबू, ए, ऊ कुल माल लभियड़ा बा यार। ई भैया हम अरे तो तुहें तरह से देख के चले के बा कि गद्दिया बैठ के, सीटिया बैठ के हंडिलिया घुमावे के बा? अरे भैया, ई गद्दिया उद्दिया कुछ कौनो तोहार ठीक बा ना, यह ट्रैक्टर को हम ई जमत नाई है। चलो तो दूसर देख लो, ओकर टेंशन नाई है हमें। हाँ, हाँ, वो चलो। दिखाई देता है। हाँ, हाँ, चलो, बहुत दिखाई दियो। काहे से कि हम अब एक ठो दिखाए तो मुँह बाए बाए, उहो नाई जमा हमें। और इहो लायक देखायो, तो इहो नाई जमत बा ई कुल भैया, एकदम नहाए धोए हइयन बा ई। अरे यार, नहाए धोए वाली बात नाई है, तुम्हें काम से मतलब है ना? अरे कमवा तो कर, लेकिन भैया पैसवा लगाइब तो ऐसे लइके जाब। चलो अच्छा, दूसर दिखाई दी। चलो। आओ। यो एक ट्रैक्टर यो, आओ देख लो। भैया, तू ई हम्मे ट्रैक्टर दियत हो कि खिलौना में दे, हम बच्चवा लइ जाए का करब? एकर महतरिया चली गई खेत जोते, समझो? सामने हम ट्रैक्टर आना आना, खिलौना आना है, ई कौन में ई कोई खिलौना नजर आवत बा? अरे भैया, ई खेतवा में चली? ई चलत है जैसे सांप, ऐसे पवन के। तो भाई, ये नहीं पता भाई। अरे बाबू, तोहार धन हुआ, तू कौनो का अपने कनवा तो कहबो नहीं। हम का करे, मने ये कुल कहबो? तो हम यार बच्चवा ले जाए का करब? ये बच्चा तुम्हें नजर आवे, 4-5 लाख रुपया लागत है। ई हो का? और का, मने रुपया लाग बा, तबे ई खड़ा बा यहाँ। ए भैया, ये एको हमें जमत ना है यार। तू यार ट्रैक्टर खरीदे आयो है कि टाइम पास करे आयो है? नहीं भैया, हम ट्रैक्टर और तो हमें काम है बा, मतलब हमरे ट्रैक्टर काम ना हुआ तो हमारे का करे तुहे लगे? जब तू कहो है कुअन उ जौन है छोट खेती है। हाँ, खेतिया तो छोट है ही है। तो ये हिसाब से अपन यह ले लियो। ढेर नहीं हम मजबूत है, बस मुश्किल से 2-3 बिस्सा। तभी सही बात है। और ना जमा तब आओ दूसर दुकान देख लियो, हम एजेंसी नाई होई कि हम नाई भैया, इहो हम नाई जमत बा, 2-3 बिस्सा में तब तू आए, हम पगलवावे आए हमर दशा में। अरे भैया, हम पगलवा आई कि आई ट्रैक्टर खरीदा यार। तू यार, जब से सुबेरे से हमारा दिमाग खराब किया हो। बेचबो कि नाई बेचबो तू? हम भैया तू नाई देब। तू यार ट्रैक्टरा करती काहे झगड़ा करतो? पैसा दियब तब लेके जाब ना। ऐसा ना है, हम इतने पैसा हम नाई दे पाए, ठीक है? जाओ तू दूसरे जगह जाओ खरीद लियो। नाई तो हम बच्चवा लेके नाई नाई तो बच्चा हो, तुम्हें बच्चा नजर आओ बा। भाई मर्दे तू हम जा अरे जाओ यार। एजेंसी में हमार जानो। सुबह से दिमाग खराब किया हो मर्दे सामी। जान पर से दौड़ है, देखो, दौड़ हो, दिखाई था। तू से भैया बाबू कैसे तू टटाए, टटाए तब से यार, दिमाग ना खराब करो बस, अब तू चला जाओ। जा से इमरजेंसी पैसा ले आए, तू अपन खड़ा किया। हाँ, जाओ।